दिन बैठ गवा बहिनी, दिया बत्ती बार दी घर मा। हाँ, लक्ष्मी माता आवे घरे हमरे। बहिनी, संझा टाइम घर मा दिया जरूर बारे के चाही, तबे लक्ष्मी माता घरे आवत ही, घर मा बढ़ंती होत दिया बारे से नी। हम देखो रोजे दिया बार दीथे संझा टाइम। आप लोग बहिनी दिया बार दिया जाए शाम के टाइम, दिया बारे से नी घर मा बढ़ंती होत है, लक्ष्मी आवत है, दुख दरिद्र दूर होत है। अरे बहिनी, बूढ़ा तो दिया बत्ती बारत ही, आज हमार अतना पिरात है करिहवा के काऊ कही, लेकिन अब बूढ़ा बार ले दियावा तब हम कुछ कही आपन। अरे, ई तो पिछवे खड़ी ही, ई अम्मा से कुछ कहबे नहीं किहिस, बतावा हाल। एका तो हम कहेन कि जा अम्मा से कह दे कि हमार के पिरात है, ई सुनबे नहीं किहिस। वो देखो, ई पिछवा चुप्पे खड़ी ही, अम्मा हियाँ दिया बारे में बाझी ही। अरे अम्मा, अब दिया बार भई हो तो तनी अपने पतोहिया के सुख सुन लियो। का हुए रे झुमुरवा, का हुए, हैं? बता। अम्मा हो, तोहरे पतोहिया के तबीयत खराब है, ले जाए के डॉक्टरी में, हमको खड़ी पिछवा। का भई रे, का दुल्हनिया, काहे मुँह बनाए खड़ी, का होइगा? अरे अम्मा, आज हमार सुबरहिन से पेट पिरात है बहुत कस के, और डॉक्टरी में जाए के हमें पैसा दे दियो। अच्छा, अब दवाई शुरू हो गया है। अभी 3 महीना के पेट में बच्चा है, अब आज से डॉक्टरी जाए जाए परेशान ही। यहाँ हमें सके 8-8, 9-9 महीना हो जाता तो लड़के पैदा हो जाते घर ही, डॉक्टरी में नाहीं देखत रहन। अभी इनके तीसरा महीना लाग है, डॉक्टरी में जाके चेक करवावे। पैसा तोरे बहुत ज्यादा होइगा है का? का रे झिंगुरवा, ते कितना कमात हस, आय? ई मेहरारू के जात हस दवाई करावे, का भय तोरे मेहरारू के? अरे एकदम से गुलाब के फूल बनी ही है, तनी भर दर्द पीड़ा तो होबे करे बच्चे रहे में यहाँ। अरे अम्मा, अब आजकल जो जमाना खराब चलत है, अब घरे देखे वाला टाइम ना है, शुरू से इलाज करावे के पड़त है तब सही रहत है। अच्छा, तो हमरे पेट के बच्चा हमीन का चलो रास्ता बतावे, आय? हम जनबे नहीं किया ना, मने हमरे आठ लड़कियां पैदा भए, हम जनते ही ना हैं, तुम लोग रास्ता बतावे चले हो, बहुत मेहरी का गुलाम बना हो। अरे अम्मा, कुछ सुन तो लियो, बहुत पिरात है पेटवा हमार, ऐठ ऐठ तो जाई, तनी हम जांच कराया, अल्ट्रासाउंड कराया, कुछ पता हो जाए काहे पिरात है। तू बहुत ज्यादा जानकार हो गई हो, अभी 2 दिन के बच्ची, अभी तू बहुत ज्यादा जानकार हो गई। अभी पहला बच्चा है, कुछ जाना समझत नहीं है, अभी तीसरा महीना चलत है, डॉक्टर उल्टा पुल्टा दवाई दे दी है, खराब हो जाई, बेकार हो जाई सब। अभी कहूँ जाए वाए नाव लिहो ना, बहुत तू आज डॉक्टर जाए वाला सोचत ही। जेकरे बाल बच्चे रहे, जतन थोड़ा बहुत दर्द पीड़ा सहत है, आवत है, उतना हुआ था, हमें से क्या बाल बच्चे भया है, हैं? अतना बड़ा वो भी डॉक्टर में जाए करती, ये झुमरो बहुत परेशान की है, जाए जाए डॉक्टर में यहाँ, जब आज से दवाई कराओ 9 महीना। बहिनी, बुढ़िया कवन मेरी बतावा हाल, हम तो मारे दर्द पीड़ा के परेशान हन, बूढ़ा कहते डॉक्टर ना जाए के। आजकल जो जमाना में घरे के देखत है, लेकिन देख ले इनका अब। अरे अम्मा, दे दे 2000 रुपया, जाइएगा अल्ट्रासाउंड कराई आई, और खून वून चेक करवाई ले आई, कुल जांच पड़ताल हो जाए, और तनी काजू बादाम ले आई, अनार सेव ले आई, खावा करे, तबे तो शरीरिया बनी, तबे तो बच्चा होई सही से नी, और कमजोरी हो जाए तो खून चढ़वावे पड़ी, खवाई पियाई ना करेगो तो। अच्छा, अब जाता अनार, काजू, बादाम, सेव, मौसमी खवावे आए। तू बड़ा खवाई करे लायक हो। कई रुपया कमात हो महीना में? बाप के कमाई कतना उड़त है, उतना उड़े ना। घरे जौन दाल सब्जी बनत है, वह खाए वही ताकत है। अब काजू बादाम खाए ताकत नाहीं है। जान लियो, कहूँ जाए वाए के ना है, पैसा फ्री नाहीं मिलत है। बहुत मेहनत करे के पड़त है कि पेड़ नाहीं लागे पैसा के, पैसा हिला दे मिल जात है। जब कमाबो त पता लागी, एन मेहरी के गुलाम बना घूमत है। हमेशा मेहरारू के पल्लो में रहत है। अरे, हमार लड़का बहुत है, यही लड़का के खामी पते है, नहीं गलती, यही सब आई भी है। हमेशा मेहरारू के अचर में छिपा रहत है। अम्मा, तू समझे काहे नहीं कोशिश करत? तू समझे कोशिश करो, जुग जमाना देखो आजकल, तनी भर लापरवाही हो जाए तो तुरंत जान चली जात है, और तू सोचत ना ही कुछ हो। तोहरे दोनों प्राणी का डॉक्टर आए के तो जाओ, फिर हमरे घरे आयो ना जाओ। आज इनसे जाओ, अपन डॉक्टर दवाई करो, जहाँ मन हो तहाँ जाओ रहो, ससुराल जाओ रहो। मेहरारू गुलाम है ये, जा ससुराल रहो, अपने सास ससुर के तो दवाई करावे, और वही हिस्सा धन तुम्हें ले गया है, हम तुम्हें कुछ नहीं दे, जाओ अपने घर से बेदखल कर दे तुमका। अरे अम्मा, अतनी छोटी सी बात के लिए अतना बड़ा बात रची हुआ है। ये तोहरे लिए छोटी है झुमरो नहीं के, हमरे लिए छोटी ना है, हमरे लिए तो बहुत बड़ी बात है। हम कह दें डॉक्टर जाए ना है तो ना जाए के, बस आगे बात ना बोले के। ठीक है अम्मा, ना जाब और का, अब चाहे मरे चाहे जिए, हम का करी, ना जाबे। ये दोनों मिला, दोनों बड़े संगठन किया है, दोनों डॉक्टर जाए तैयार है। काम एक ठो नाई करत ही, दिन भर बल्ली बैठी रही हैं। अब डॉक्टर जइहें, डॉक्टर कह दी, "जाओ बेड रेस्ट करो, काम धंधा कुछ ना करो।" बतावा हाल, जितने काम धंधा करो उतने शरीर सही रहता है, हाली से बच्चे पैदा हो जाते हैं। अब डॉक्टर बताए दिए हैं कि अब काम ही ना करो, तब उनका लेके जइहें, जब टाइम I बच्चा होए कहिया, तब ले जइहें कि अब तो बड़ा ऑपरेशन करे के पड़ी, बिना ऑपरेशन के बच्चा होबे न करी। अरे जब पहिले से रोक देत कि काम धंधा ना करो, तो उनके बच्चा कहाँ से नॉर्मल पैदा हो जाए? अब हमरे सबके जमाना रहा, दिन भर काम करते हैं, संझा टाइम लड़के पैदा होते, कोई जान ही नहीं पावत रहा। अब देखो, जैसे रहन रह जाए, एक महीना ना बीती, तैसे डॉक्टर में दौड़ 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 डॉक्टर में जइहें, दौड़ दौड़ डॉक्टर में जइहें। हमेशा वही दवाई खाए खाए के जिंदगी बर्बाद कर दी। आखिरी में बड़ा ऑपरेशन कराए के तबे बच्चा पैदा होई। यही हमार पूत पतोह करत, हम समझाए तो कुछ मनते ना है। देख लियो, इतना परेशान हमार बूढ़ा, कुछ नहीं सोचत हियाँ, चाहे मरी चाहे जी, इनसे कुछ मतलबे नहीं है। जाई भैया कहूँ, चुप्पे में हम मजूरी मेहनत करके ले अपने मेहरारू दवाइया कराई दी, नहीं हमरे मेहरारू कुछ हो जाए तो हम जिंदा ना रह पाए बिना मेहरारू के। बताओ, हमार मेहरारू उतना हमें मोहात ही, बिना हमरे खाए लिए हमार मेहरारू खाना नहीं खाती, तो ओकर साथे तो हमें बनब जरूरी है। अम्मा हमार पैसा नहीं दी तो इससे का मतलब, जाए थन कहूँ यहाँ उहार मजूरी मेहनत करके कर्जा को हम लेके अपने मेहरारू के दवाई कराई दी भैया।